भगवान कसम फुलगिया ना, जब तुम पीले वाले सूट, काली वाली लैगी पहन के निकलती हो, कसम से बता रहा हूँ, जेसीबी लगती हो तुम। देखो फुलगिया ना, मैं साफ साफ बता रहा हूँ, सीधे मुद्दे पर आ रहा हूँ। आवश्यकता है घर के चौखट पर चावल से भरे लोटे को लात मारने वाले की। ई का कहत हो? तुमसे प्यार नहीं है? भगवान कसम बताता हूँ फुलगिया ना, 12-12 घंटे फोन से बात करते हुए गधे से भी प्यार हो जाता है और तुम्हें हमसे नहीं हुआ प्यार। का भा, का कहत हो? बैटरी लो होई गे। बतुआई मन नाई है तोहार, यस कहो ना। तुम्हें अगर बतुआई होत ना, तो मोबाइल चार्जिंग पे लगा के बात हो सकत है। लागत है कि हमार होली कलरफुल नाई रही। का कहत हो? भैंस से अंडा के उम्मीद कइले, लेकिन तुमसे प्यार के नाई। ई का है? अगले होली के तू हमें गोझिया खवाए रही हो अपने हाथे से। का कहियो? फाट पुरान कपड़ा पहिरे रहन, भिखारी समझ के दिए रहियो। अरे तू कल्लू को नाई पहचान पाए रहियो। कल्लू, कौनो काली कलूटी नीक बेकार लड़की देखि के शादी कइ लो, तू ओकरे चक्कर में ना परेशान हो, ओकरे पीछे ना रहो। का कहत हो? सार बोलत है? अरे सार नाई, सुखिया काका हूँ बोलत है। कल्लू, मानो हमार बात, सुनो हमार राय। देखो सुखिया काका, हमें जरूरत है रुपया और पैसा के। राय और सलाह तो हमरे लगे भरा पड़ा है। सही में बताइत है कल्लू, जहर खाए के रुपया नाई है यार, एको चवन्नी नाई है। तो हमसे ले लो ना, तुम खाली हाँ तो करो, तुम्हारी मम्मी को मैं मिनटों में पटा लूंगा। अरे, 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 वो बात नाई है, गलत ना समझो तू। जैसे उनके तारीफ किहन, तैसे वो अपने से फूल के गोबर हो जइहैं। पापा के तोहरे, बे, उनके तो और टेंशन ना लो तू। उनके तो बीड़ी पिया के हम पलझा ले जाब। अच्छा, ये बताओ, होली में गोझिया खियैबू कि नाई? अरे नाई, वही नाई है, सुखिया काका चला गए हैं, है ये नहीं है। अरे हमेशा के लिए नाई चला गए, यहाँ से चला गए हैं, तू टेंशन ना लियो। इतना बड़ा चपराहा आज तक हम देखबे नहीं किहन कब्बो। अच्छा ये बताओ, होलिया में गोझिया खियैबू कि नाई तू हमें? अरे ठीक ठाक कपड़ा पहिर के आइब यार, पिछले दाई इतना पुरान कपड़ा पहिर लिए रहन कि भिखारी लागत रहन। तो अब की नाई पहिरबे, ठीक है। का भय रखत हियो? मम्मी आ गई। भगवान कसम खाकर कहता हूँ, अब की दिवाली में इनके खोपड़ी पे गोला धर के दगाऊंगा, जिससे इनका टाइमिंग गड़बड़ा जाएगा। बीच में घुसर जाते हैं जैसे कबाब में हड्डी। साला कोई मर रहा है तो मरने भी नहीं दे रहे ये लोग चैन से। चली भैया अपन काम में देखी, एका सब प्यार तो खाली प्यारे क है, यहाँ फोन लगा के बतुआ के वहाँ लफंगूगिरी खाली करे क है। ई प्यार मोहब्बत कई के बर्बाद हुए से अच्छा है कि शादी कई के बर्बाद हो जाओ। चली अभी लाही पीटे क है। रख दियो। साला मूड खराब हो गया मेरा, बात नहीं बनी, टेंशन हो गया। अब सिगरेट पीना पड़ेगा, लेकिन पैसा तो है नहीं। चलो बीड़ी से ही काम चला लेंगे। बीड़ी भी फ्री में थोड़ी ही आएगी, पैसा उसके लिए भी चाहिए। चलो कुछ जुगाड़ लगाता हूँ। ई प्यार काल परसों के कइल न रहे, भुलाई देलू ऐसे जैसे भइल न रहे। राम राम हो चुराई काका। राम राम भैया, कहो का हाल चाल है? कहा बाबू कुछु नाई, बस सुनो तू। सुनन तो हम अपने बाप के नाई, तो तोहार का सुनब? थोड़े काम रहा यार, काम से आए रहे। अरे तो यस कहो ना यार, हम तो कहे कुछ खरी खोटी सुनाइबो। बताओ का बात है? अरे चुरई काका, तोहर हथवा चाहत रहा, हथवा। काहे तोहर पंगुल होई गवा है का? अरे यार एकदम से झक्खे हो का तू? अरे पनिया उधे वाला हथवा तोहार चाही। यार तू बात तो पूरा बतावा करो, वही सामानवा रखा जाए, उठाई लो जाओ। काका का दिल दरिया है, बाकी सब समंदर है। पता नहीं कहाँ से चले आते हैं ये सब। चलो मिल गए चुरई काका, अब इन्हीं को बुग्गी बनाता हूँ। का करत हो काका? जिलेबी खाई था। अरे मजाक नहीं, हम सीरियस में पूछे हैं। मने ई तोहार आँख होए कि बटन, दिखाई नहीं दिया था, चारा बारी था। वो तो देखते हैं ना यार। तब क्या जरूरत थी पूछने की? अरे तो पूछ ही नहीं, हम तो कहा तोहार पैसा कट गया। अच्छा चला जाओ तू सामने सब। अरे काम से आ रहे हैं। का हो बोल, कौन काम हुआ?